चटनी बनाई, बलम जी को तीखी लगी। करेले की चटनी बनाई, बलम जी को तीखी लगी। थोड़ी सी चटनी सासू को चटाई, थोड़ी सी चटनी सासू को चटाई, मोहल्ले में हल्ला मचाई कि चटनी तीखी लगी। करेले की चटनी बनाई, बलम जी को तीखी लगी। करेले की चटनी बनाई, बलम जी को तीखी लगी। अरे मोटका बहिनी। अरे एक ठो गनवो गावत रहेन तो आइ गए नेताजी। अरे मोटका बहिनी, गनवा तो तुहार बहुत बढ़िया रहा, एकदम लल्लन टाप रहा। अरे जाओ नेता भैया, का कहे तुम्हें? अरे का कहबू, देवर कहि सकत हो। अरे नेता भैया, हम इका नाहीं पूछे हन कि हम तुका रिश्ते मा का कही, हम तो ई कहित है कि तोरे बुद्धि का का कही। हम बताई, हमरे बुद्धि का तू समझदार कहि सकत ही। अच्छा सुनो सुनो नेता भैया, एक बात सुनो, तब की लेटरिंगिया आई रही तो तू खाए का रहे हो, अब की लेटरिंगिया मिले कि नाई? अरे मोटका बहिनी, ओका शौचालय कहो शौचालय, लेटरिंग वेटरिंग नाई अच्छा लागत है। हाँ हाँ, उहे उहे। अरे तब की आवा रहा तो कुल खाए का रहे हो, अब क्यों खाबे हो का? अरे मोटका बहिनी, अब तू का करबू शौचालय? अभी बताओ, एक शौचालय में चार मेहरारू कैसे बैठ पउबू? ये कौन बात करत हो नेता भैया? अरे अरे, हमार कहे के मतलब ई रहा कि संझा के जब सबे इकट्ठा हुअत हो, तोहार सबके मीटिंग हुअत है, तो जाने पावत है केकरे घरे का भवा, केकरे घरे का भवा, तो इधर से उधर खबरिया पावत हो, तो कैसे इकट्ठा होबो भाई? ते और कौने बहाने जाबो बहिरवा? अरे हे नेता, हमसे ज्यादा तीन पाँच करे नाई। अब की जब हम बताइ दिया है कि हमका चाही तो चाही। नेता जी के लेटरिंगिया बनी है, तो का उ नाई सुबेरे संझा मिलत है? अरे मोटका, अब तुका का बताई, वह सब उमा कंडा रखे के ताई बनवाए हैं, तब्बे कहत हिन कि सुबेरे संझा जात है, वह सब बहिरे। हम तो ई कहित है कि जिका जरूरत है, वहका दइ देई। हे नेता, एक बात सुन लियो, हमका ज्यादा बहानाबाजी पढ़ाओ नाई। ये बताओ, बरसात बूंदी हुअत है तो हम आपन लकड़ी कंडा कहाँ धरी? हमका इतनी दूर गांव से बाहर जाए के पड़त है आपन लकड़ी कंडा कुरिया में धरे। जब लेटरिंगिया रहे तो वहीं भर दिया करबे, आपन आराम से निकाल लिया करबे जब जरूरत हुए। अभी बताओ, अब बरसात के मौसम में कोनो कीड़ा बीछी बैठ रहा है और हमका काट कूट लिए तो तोहार एक वोट कम हो जाई। अरे नाई नाई मोटका, ये बात नाई आए। अरे तोका हम लेटरिंगिया दियब, कंडा लकड़ी धरे के ताई तोका दियब लेटरिंगिया। तो नेता भैया, इधर से कहाँ चल दिहो आज? अरे मोटका बहिनी, तू जनते हो, भगेलू के बिटियवा भाग गई रही, तो आज पंचायत है, तो वहीं जाइत है। अरे नेता भैया, हम गाँव में रही तो हमका कुल खबर पता रहा थे। भगेलू के बिटियवा के पंचायतिया में तो तू जाबे न करे भैया। बहुत भगेली बिटियवा हुए उनके। उनका तो बेटौना ऐसे भगाए के ले गवा रहे जैसे दूध पितिया बच्ची हुए। कनिया में उठाइस तो लेके चल दिहिस। हाँ? हम तो उनके मुंह पे गारी दे के आए हैं कि का करे तू इका वापस लेके आयो जब ई भाग गए। हमें लेके आई और फोनवा पे उ का कहत है बेटौना कि हम जाइत है मारे वारे ना इनका। तो भगेलू क बिटियावा कहती है कि हमका ये जबरदस्ती लेके चला गए रहे, कहत रहे कि जहर खाए ले, भी खाए ले, वो खाए ले, फला धमाका, और कहीं हमारे साथे चलो तो हम गए रहे। यही बतिया सुन के ओकर महतरिया ओकर चार चट्ठा मारी, फिर भाग गई वही बेटौना के सथिया। अब का बताई नेताजी, आजकल के बिटिया जौन है, वही कहे वही नहीं रहत ही। हाँ, ई जाने रही हो। अरे ठीक करे मोटका दीदी, अब चलो हम यहीं से लौट जाब और चलबे। हाँ हाँ, हम कहित है नेता भैया तो ना, बिल्कुल ना जाए। इतना झूठ झूठ बोला थी कि कहीं कि जहर खाए लेबे, ई खाए लेबे, ऊ खाए लेबे, तो हम गए नहीं। बताओ, बिहानन से तोहरे घरे 1000 लड़के लाइन लगाए रहे, चलो हमरे साथे, नहीं तो हम जहर वहर खाए लेब। अब तू केकरे केकरे साथे जाबो? 1000 मनई के डसो, 1000 मनई और लाइन लगाए रहे हैं। नहीं नहीं मोटका बहिनी, तू सही कहो, 1000 लड़के तो लाइन लगाइन लिया है। अच्छा चलो हम चली थे नेताजी, जाई कंडा वंडा धरे आई अपने घरे। मम्मी, अम्मी। चुप जाओ कलुआ, नहीं तो उठाई पटक देबे, अब मर जइहो। अरे का बा रे दखनेवा? अरे बड़की दीदी, ई नेता वेता से कोनो काम वाम है का? काहे, का होई गवा? अरे बहुत देर से बतियाती हो। दखनैया, यही टाइम हमका तोरे ऊपर बहुत गुस्सा लागत है। रास्ता में केहू आवत जात मिल जाए तो का हम उसे बोली बतलाई ना? नहीं नहीं, वही तो हमहू कही थे बड़की दीदी, कोनो काम रहा का? हाँ हाँ, एक काम रहा। अब हम कहा कि सबका लकड़ी कंडा धरे के ताई लेटरिन मिलिया है, तो हम कहा हमहू के चाही, हमहू के मिली। हे बड़की दीदी हे, अतना पूछ लिया तो काहे उमर चनचनाए लगी होता? बहुत ही बतिया कहत रहे। नहीं दखनैया, हम तोका अच्छे समझी थे। आवत रहे हम खेतवा में से कंडा लेके, तो ऐसे नेताजी जात रहे, तो हुआँ भगोलू के बिटिया के पंचायत रहा, तो रास्ता में मिल गए, तो उन्हीं से बतवाए लागिन, अपना मिल गए, तो हम कहेन कि लाओ हमहू टोक देई, अपना याद ना हुए तो याद भी आ जाए उनका, शौचालय हमहू के दिए कहा। ए दादा, चोर। को दियो है। हाँ, हाँ, हम गलते बतलात रहे। जौन जैसे तू कराए पाऊ, का जाए कराए लिहो। केहू के डराई तो नहीं है। अरे तो बड़की जिज्जी, हमहू ऐसे और तुहू ऐसे, तो ना हमार कहो ना हम तुहार कही, काहे इतना चिल्लाए लागियो? हमरे कहे के मतलब है चोर चोर मौसिया एक भाई। अच्छा ये दखना, चली जाओ, चली जाओ, हमार बहुत खपड़ी खराब होइ गए, जानियो कि नहीं? चल रे कलवा, चल, काहे चुप होइ गए? अबे तो भे भे चिल्लात रहे। देखो भैया बाबू लोगन, केहू से कुछ बतलाए लागो तो गांव वाले कत्ता सखियात ही। चलो कोनो बात नहीं भैया बाबू लोगन, हमसे कौन मतलब। और इस बार तो हम नेता से लेटरिंगे मांगेन के रहबे, ताकि बरसतिया आवे तो हम आपन कंडा वंडा वहीं पाथ के तो रह सकी। तो भैया बाबू लोगन, अगर वीडियो अच्छा लागो तो वीडियो को लाइक करो, चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब करो और कमेंट करके जरूर बताओ भैया बाबू लोगन कि वीडियो कैसन लाग है। और हाँ, सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन का ऑल पे जरूर सेट कर दियो, ताकि मोटका जीजी के जितने हम अपन वीडियो अपलोड करी, सब आप लोगन के पास तुरंते पहुँचे। भैया बाबू लोगन, मिला जाए अगले वीडियो में। तब तक के लिए स्वस्थ रहे, मस्त रहे, हंसते रहे और रामू कार्टून के चैनल की वीडियो देख।